कुछ करत है, लइ लिया तू उठ के। अरे कल्लू बेटवा, का बताई हम तुमका ना, जब से तोहरे दादा गा है कमाए, तब से तू एकदम से हमें परेशान कइके धई देहे हया। एक लोटा पानी तू मांगे पे नाई देते, यह जान लिया। का बताई हम, हमार बस चलत ना तो तोहार बुलबुली पकड़ के उखाड़ लेते हैं। हाँ, लेकिन का बताई हम मजबूर हैं वही अपने बुढ़िया से बस। अरे जीजी, तू ये चुलवा उलवा छपबू का भी ना भाई? आय, लागत बाटे। अरे बहिनी, का करी हो ललका, चुल्हवा हमरे एकदम से फूट गा रहा है, ओका सैंतत सैंतत ये समियर फूट डारे रही, का बताई सब जनी। तो हम कहे, "वार लावा, मौका बा, चुल्हवा उल्हवा बनाई दी।" और बहिनी जाना थू, हमरे बूढ़ा जवन हइन बूढ़ा ना, जब हमरे सोन खेते बारी चली जाई थी, चुल्हवा के मटिया खोद खोद खाई लिया थी। का बताई बहिनी, एक चूल्हा हमरे ना दसौ दिन नाई चलत है, ये समियर खोद खोद खाई लिया था हमारा बुढ़िया। ए जीजी, वन तो जवन बा चुल्हवा के मटिया खोद खोद खात हिन, एक एक मेहररुआ, एक एक बुढ़िया ना रखिया भसक लियत रखिया। और जवन ये कोहरवे काव कहत हिन, अरे बहिनी, ध्याने ना आवत बा, काव कहत हो का? अरे वो दुइलिया, दुइलिया, जवन दीपावली दिउलिया ना जलत है, वो खवाई करत, वो खवाई का बताई बहिनी, बहु खात हिन मेहररुआ, उहे दिउलिया फुअर फुअर। और बहिनी ना सोन्हात है बहुत नीक हो। अरे तो और बतावा ललका बहिनी, सब हाल चाल ठीक बा? कैसे आयु है इतना सबेरे सबेरे? अरे जीजी, तुहे नाही पता बा? आज हुआ है नवरातम, चैत वाला नवरातम, परुआ है आज परुआ। चलबू ना पूजा उजा करे? आय? आज दुर्गा माता के दिन है जौन बा। थोड़े टहल वहल छोड़िन दिया, बादे में कइलू हवे आयु मंदिरिया से तो चला पूजा उजा कर आई जौन बा। अरे बहिनी, गजब परई जाए, अब्बे तो गजब अनर्थ होई जात जवन बाटे कि हम भला कहाँ कुछु खाए पिए नाय रहन जवन बाय। हमहू भूखी रही थी चैत वाला नवरातम बहिनी, 9 दिन का नाय रही, लेकिन परुआ अष्टमी जरूर रही थी। भला कहाँ जवन बाय बहिनी, आयु तू बताए दियो हमें। तो जीजी जवन बाटे अब यहीं रहबू, चलो तैयार वैयार हुआ जवन बाय, चला जाए, जाई दखिनैया के बलाई ली। अपने दुइनो पतोहियो के ले चली जीजी, मंदिरवा बहु नीक सजावा हुआ है आज। हाँ बहिनी, जाई कहि दी जवन बाय तैयार होई जाए, चली जाए सब जनी, नाही देरी होई जाए तो भीड़ो लागी जाए। हाँ जीजी, जाओ कहि दियो, हमहू चली जवन बाटे। अब तैयारी वैयारी कइ ली, चला जाए सब ही साथी। अरे हाँ बहिनी, जाओ जाओ, हमहू चली तैयार होई जाए, सबका तैयार कइ ली, निकरा जाए बढ़िया। अरे दुलहिन है वो, हे दुलहिन, निकरा बहरवा दुलहिन। अरे हाँ मम्मी बोला, का वाय? आई थान, रुकी रहो। अरे बहिनी, अगर कुछ करत हुआ तो कइ लियो, बहरवा ना आओ अब। हम यही से बताए दी थन जौन बाटे, चले एक बार मंदिर पूजा कराए। अरे मम्मी, ऐसे अचानक में कहाँ चल रही हो मंदिर वंदिर? अरे बहिनी, जौन बाटे आज हुआ है चैत वाला नवरातम, जौन बाय परुआ है, परुआ दुर्गे माता के दिन आए। सब भूखी रहा थी ना, अगर भूखी उखी रहा कोई तो बताओ, कलसा उलसा ले आई जौन बाय, लेकिन तैयार हुआ मंदिर चले बाय। तीनों जनिक कहा था, यक्का जनिक ना है बहिनी। ठीक है मम्मी जी, फिर हम लोग तैयार हो रहे हैं। ए बहिनी, अकेले ना तैयार हो जाए, बताए दो छोटका कहे में लोग चले का है। ठीक है मम्मी जी, हम बता दे रहे हैं। छोटी, ओ छोटी। हाँ दीदी, बोलिए, क्या बात है? अरे मम्मी जी मंदिर जाने के लिए बोल के गई है कि दोनों लोग तैयार रहो, अभी हम आ रहे हैं, मंदिर लेकर चलेंगे। किस लिए दीदी इतना अचानक में मंदिर लेकर चल रही है मम्मी जी? क्या काम है? कोई मन्नत उन्नत मांगना है क्या? अरे नहीं, हमें भी नहीं पता था। मम्मी जी से पूछे तो मम्मी जी बोली कि आज वो है चैत्र का नवरातम, मतलब दुर्गा जी का आज पहला दिन है, परुआ है, परुआ आज, तो इसीलिए मंदिर लेकर चल रही है मम्मी जी हम लोगों को दर्शन करवाने। ठीक है दीदी जी, फिर तैयार हो रहे हैं हम भी। यहीं आओ मेरे पास कमरे में, हम दोनों लोग तैयार हो जाएं, फिर चलें, मम्मी को बुला लें। ठीक है दीदी, मैं आ रही हूँ आपके पास ही। हाँ बहिनी, तो तैयार हो जाए थोड़ी जल्दी जौन बाय, ललका दखिनहा वनहु सोन आवती है, नाई तैयार होई के आई जाए तो तोहरे दुई जनी जौन बाय वहीं रहा, तैयार इन होती रहा। नहीं मम्मी जी, जल्दी तैयार हो जाएंगे। ए बहिनी, तैयार होई गई दुइनो जनी। आज तो एतना नीक लागत यहाँ दुइनो जनी, काव बताई बहिनी, बहुतै नीक लागत यहाँ। राम दे, हम काव बताई, आज तोरे दुई जनी देख के एतना खुशी बा हम्मे, काव बताई। अगर हमार दुइनो बेटवै होते अब्बै न बहिनी, तो और हम खुश रहित, सब अपने अपने जौन बा मनसेधू क साथे चलतू मंदिर में पूजा करतू। बहिनी, केहू के नजर न लागे जौन बाटे, दुइनो जनी के है, हम तो बस इहे कहबै। आज हम बहुतै खुश हई बहिनी तोरे दुई जनी के देख के। ए मम्मी जी, तो चलिए ना, पूजा की थाली हम सब लोग इकट्ठा कर लिए हैं सब सामान, चलो अब चलते हैं। अरे बहिनी, रुक जाओ थोड़ी देर, जौन बाय आवे दियो नहु दुई जनी के ललको दखिनहो का। ये बहिनी जौन बा तोहरे दुई जनी ना लाई चलू थरिया वरिया, हम दुइनो जनी के लाई चलबे। बस तोहरे दुई जनी ऐसे चलो, इतनी अच्छी लागत यहाँ वैसन, हम दुइनो जनी के थरिया लाई चलबे। ठीक है मम्मी जी, फिर आप लेकर चलिए, हम लोग चल रहे हैं। भगवान करे ऐसे ही सासू सबको मिले, मेरे जैसे ही। ए जिज्जी तो चलत यहाँ, आज तहार दुइनो पतोहिया तो बड़ी सुंदर लागत यहाँ। हाँ बहिनी, वह तो हमहू जौन बा कहत हई, आज हमार दुइनो पतोहिया तनी सुंदर लागत यहाँ, काव बताई। हमार बेटउवे होते आज ना तो और बढ़िया खुशी रहत बहिनी, जवन बा सब साथे मिल के चला जात मंदिरे पूजा करे। दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी। सास को लेके जाऊंगी, ससुर को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। सास को लेके जाऊंगी, ससुर को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी। चाची को लेके जाऊंगी, चाचा को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। चाचा को लेके जाऊंगी, चाची को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी। ननदी को लेके जाऊंगी, नंदोई को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। ननदी को लेके जाऊंगी, नंदोई को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी। जेठानी को लेके जाऊंगी, जेठ को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। जेठानी को लेके जाऊंगी, जेठा को लेके जाऊंगी, पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन का नवरात्र पूजने दुर्गा मंदिर जाऊंगी। वाह, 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 जिज्जी, गजब मेर गावत है तहार दुइनो पतोहिया, इहे जान लियो। गजब के गावत ही एकदम तोहरिन की नाई। ए बहिनी, ऐसन पतोह नाई हेरन है, बहुत गली गली हेरन है, इहे जान लिया। काव बताई बहिनी, हम सोचत रहन ना, हमार पतोहिया कुल चीज मा माहिर रहे, गवहियो मा, नचहियो मा, जौन बाटे खनौ बनाए खवावे मा है, कमौ करे मा है, और देखनौटी रहे। हम वैसे ना हेरित बहिनी, बहुत जान लिया धुन गुन ली थी जहाँ हेरी थी। हाँ, तब एतना नीक मिली है। और यह जान लिया बहिनी, काव कहा थिन के, एक टहल हमें नाय करे परत है, खाना लाए के हमरे बिस्तर पे दिया थिन खाए ताई। ए हाँ जिज्जी, उ तो जौन बाय देखहिन माहे लागत बाटे कि काव कहत हा पतोहिया कुल चीज मा माहिर है जौन बाय। बहिनी एतना निक्के बोला थी, काव बताई हम। जुरता आओ, जुरता कहिए बैठो चाची, पानी पी लियो, और सब ठीक बाटे। एतना निक्के बोला थी बहिनी, काव बाटे जौन बाय केहू अस पतोह पाए ना। जिज्जी अब चलो मंदिरिया जौन बाय। ए हाँ चली थान बहिनी, रुकबू? चलो, चलो बहिनी। मैं आप सभी दर्शकों को चैत्र नवरात्र की हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई देती हूँ। एक बार बोलो शेरा वाली मैया की जय। आप सभी से इतना कहना चाहती हूँ कि जो है माता रानी तो सिर्फ 9 दिन के लिए ही आई हैं, उनका दर्शन कीजिए और सेवा पानी कीजिए। आपसे जितना हो सके उतना आप लोग जरूर करिए, क्योंकि देखिए कोई त्योहार या कोई पर्व जो है वो बार बार नहीं आता है। माता सिर्फ 9 दिन के लिए आई हैं, वैसे तो रहती ही हैं, अगर हम लोग माने तो कण कण में रहती है माँ, लेकिन अब जो हम लोगों का वो है, पर्व है, त्योहार है, वो तो सिर्फ 9 दिन के लिए ही है। तो हम इतना कहना चाहते हैं कि माँ जब 9 दिन के लिए ही आई है तो उनका अच्छे से ख्याल रखिए, साफ सफाई रखिए, उनका पूजा पाठ करिए समय समय से, चिराग जलाइए समय से, और जो है उनको जल दीजिए। जितना हो सके आप लोगों से उतना कीजिए। माता रानी आपको हमेशा खुश रखेंगी। अरे हाँ दीदी जी, आप सही कह रही हैं। जो है माता रानी तो हमेशा सबको खुश रखती हैं और माँ रानी का जो वास है वो कण कण में है। कोई इन्हें समझ नहीं सकता है, इनकी माया को। कहाँ ये प्रकट हो जाए, कहाँ किसकी सहायता कर दे, किसी को नहीं पता है दीदी। अरे हाँ बहिनी, तू एकदम जान लिया सही कहत हया, बहुत बढ़िया कहत हया बहिनी। ए जीजी, एक ठो गनवा यहू गाइ दियो, ई गाइ दियो जवन बाय पतोहिए नाई गावत है अब। अरे हाँ जीजी, एक ठो सुनाइ दियो, मंदिरिया पे आई हो। देवी मैया हमार कष्ट दूर कराना, यतना जरूर कराना। देवी मैया हमार कष्ट दूर कराना, यतना जरूर कराना। आई बैठी पहाड़ हमरी सुधि गई बिसारी मैया, हमको न नजरों से दूर कराना, यतना जरूर कराना। आई बैठी पहाड़ हमरी सुधि गई बिसारी मैया, हमको न नजरों से दूर कराना, यतना जरूर कराना। ई मैया हमार कष्ट दूर कराना, यतना जरूर कराना। देवी मैया हमार कष्ट दूर कराना, यतना जरूर कराना। अरे भैया लोग, बहिनी लोग, दीदी लोग, जवन बाय हमार वीडियोवा देखत जायु तो लाइक कइ देत जायु। और माता रानी के नाम से जवन बाटे, माता रानी तोहरे सबका हमेशा खुश रखिहैं, हमेशा, इहे जाने रहत जायु बहिनी। और वीडियोवा देखन नीक लागे तो लाइक जरूर कइ दियत जायु, चैनलवा सब्सक्राइब कइ दियत जायु, वह जौन ललकी बटनिया देखात है टीप के। और कमेंट बॉक्स में कमेंट कइके जरूर बतावत जायु जौन बा दीदी लोग, बहिनी लोग। बोलो शेरा वाली मैया की जय। आप लोगों से मैं इतना कहना चाहती हूँ कि आज चैत्र नवरात्र का दिन है, हम लोग मंदिर आए थे पूजा करने और भाई लोग, बहन लोग, दीदी लोग, आप लोग मेरा वीडियो देखती हैं, लाइक नहीं करती हैं, लाइक नहीं करती हैं। मैं आप लोगों से इतना अनुरोध जरूर करती हूँ कि प्लीज वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और अगर ये मेरा वीडियो देखने में अच्छा लगे आप लोगों को तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइए। हम चल रहे हैं। बोलो शेरा वाली मैया की जय। जय माता दी, जय माता रानी। अरे भैया लोग, बहिनी लोग, दीदी लोग, हमरे तरफ से तोहरे सबका जवन बाटे चैत्र नवरात्र की हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई देती हूँ। मोटका जिज्जी की तरफ से हार्दिक शुभकामनाएं एवं आप लोगों को मैं बधाई देती हूँ कि माता रानी आप लोगों को हमेशा खुश रखे। ये तो हमरे तरफ से, दखिनहियो के तरफ से जवन बाय चैत्र नवरात्र का हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई देती हूँ कि आप लोग जो है हमेशा खुश रहें, मुस्कुराते रहें, मुस्कुराते रहें। माता रानी आप लोगों को हमेशा खुश रखे। बोलो शेरा वाली मैया की जय।